मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है। करिया कलठऊ, जब देखा तब गाना गावत रहत ह, मैं सेहरा बांध के आऊंगा। और मांग सजावे जात ह कलठऊ। फुलगेना के मम्मी, फुलगेना के, ओही के जाए सेहरा बांध के हम अपन दुल्हन बनावे। ठऊ, काम के न काज के, दुश्मन अनाज के। अपने खाए का ठिकाने नइखे, बियाह करिया, बियाहे का सपना देखत हुआ। भाग जा यहाँ से, नहीं तो जौन फुलगेना का तोहर बुखार चढ़ बा ना, अब्बे उतारी देब। दखिनहा चाची। का हुए? का तुहे अब चाही? कटोरा लेके चली आई मुँह उठाई के। दखिनहा चाची, दूसरे के गुस्सा हमरे पे ना उतारू जानू। जौन चिनिया लेके गए रहलू, उहे चिनिया हम ले आवे आयल हई। अम्मा से उधार चीनी मंगले रहलू, उहे लेवे आयल हई। अच्छा, अच्छा, चिनिया लेवे आयल हू। हमार दिमगवा में रहे देवे के, अब हम देला ही रहती। अच्छा भल तू चली आइलू ले जाए। चीनी दा कटोरा, लेके आवत हई। ना चाची, पूरा भर के चीनी दिया, हमर अम्मा पूरा भर के चीनी देले रहनी। हाँ दादा, एकदम भर के दे, भर के। एक कटोरा चीनी का ले आईनी कि चली आईनी मांगे। फुलगेना, का हाल चाल है? ठीक है हमार हाल चाल। अब बैठ जा, काहे खड़ी हो, जब तक कि हम अम्मा चिनिया लेके ना आ जाती है। मौका है आजाद है, काहे ना हम अपने फुलगेना ही गाना गा के एकदम खुशी कर देती। गोरिया चांद के अजोरिया नियर गोर बाड़ू हो, तोहार जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहार जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहार जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। फुलगेना, कैसा लगल गाना हमार? अच्छा लगल? अच्छा लगल गाना? अब्बे जात ही हम अपनी अम्मा के लेके आवत हई। अब्बे अम्मा हमार बताई कि कैसा लगल गाना। फुलगेना, सासू अम्मा के काहे बोलाए जात हू? हम अपनी अम्मा से कहब, कल्लू जब हमके देखी ना तब गाना गावे ना, हमें परेशान करे ना। जात ही हम अपनी अम्मा के लेके आई, तब अम्मा हमार तौर के बताई। ए करिया कलौठवा, काहे परेशान करेला तू फुलगेना के? तनको तोके डर नइखे? गइलिया, गइलिया अपनी अम्मा के बोला के लियावे। जब ओकर अम्मा आवेली ना, तब तोके बताई। जौन गाना गा के परेशान करेले ना, अब्बे ओकर अम्मा तोहार बैंड बाजा बजाई। अब्बे अम्मा ओकर बैंड बाजा बजाई, करिया उठू। बड़की अम्मा, हमें बचा लियो, हमें बचा लियो, नहीं तो अब्बे मम्मी घरवा में से निकली तो हमें मारी, और फुलगेना के मम्मी भी हमें मारी। कटोरा भर के अपन चीनी। फुलगेना कहाँ चली गई? इवे तो खड़ी रही, बिना लिए हुए चिनिया चली गई। ए फुलगेना, अब्बे तो जाते ही चली गई, बिना चीनी लेवे चली गई। ये करिया उ जौन तोहार सुपुत्र है, गाना गा गा के परेशान किए रहे, तो गई अपनी अम्मा के बुलावे। गाना गा के परेशान किए रहे ओके। लेकिन हाँ, चटकीला, ई चिनिया लेके हम आवते रहनी हा, तब तक तू ही आ गइलू। चटकीला, चाय बना के पिया, मूड फ्रेश हो जाई। देख नाई ए, जानबूझ के ना सफाई मत दिया करो। आज हम माई बेटा के छोड़ब नाही। वजह से ई करिया कलौठवा ना ऐसन हो गइला, तोहरे लाड प्यार से। डरतू बोलतू ना तो ऐसन ना रहत। देखा तब हमार बिटिया के परेशान करत रहत ह। हमार बिटिया के रोत रोत एकदम बीमार पड़ गई नी। बोलतू डरतू ई कलुआ के। अब बताई हो चटकीला, हमहू ऐसे बहुते परेशान हई। ई लागत है ना कि पिछले जन्म का ना बजनिया ओजनिया रहे हैं, यही लिए जब फुलगेना के देखत है ना तब ई गाना गाए शुरू कर देत है। ई लागत है ना कि जब ई फुलगेना के देख लेत है तो एकर पिछले जन्म का याददाश्त आ जात हवे, तो यही लिए ई गावे बजावे लगत हवे। प्रभु, तोहरे वजह से ई बिगड़ल हवे एकदम इतना। हम ई कलुआ कलौठवा के तो छोड़ब नाही। अपन चीनी, हम इनके छोड़ब नाही। इतना मारब ना, चाहे ई सुधरी जइहा, चाहे बिगड़ी जइहा। गाना गावल छोड़बे कि नाही? फुलगेना के देख के गाना ना गावत रहनी मम्मी, हम तो ऐसे ही गावत रहनी। अब ना अच्छा लगल फुलगेना के तो हम का करी? ना गाइबो के देख के। तो दखिना जा दे, लइका हवे, झाड़ू ओड़ू से ना मार। थना कि अब ना गाइब, तो अब ई नहीं गाई। बड़की जीजी, तू तो बीच में नहीं पड़ा, तोहरे प्यार दुलार से ई बिगड़ल ह। ते परेशान हई हम ऐसे। हमारी वजह से बिगड़ल हवे, तो आज के बाद आई ना हो हमारे पास है। कर लो ओके। च कलुआ कलठऊ, आज तो हम तोके छोड़ब नाही। ना, कुल गाना तोहार भुला जाई। ना मम्मी ना, ना मारो हमें। दखिनहा घुघुटाहा, हमें काहे मारे थे झड़ुइया से? हटा, जल्दी हटा, हटा ओके। घुघुटाई झड़ुइया हमारे मुँह पर से, जल्दी हटा। अरे बड़की जीजी, हम तोहे ना मारे जात रहनी, हम तो कलुआ के मारे जात रहनी, तो पीछवा तू कहाँ से आ गइलू? बात ना जीजी, पड़ गल तोहे एक झाड़ू गलती से। गलती से ना। दखिना है, तू कहत रहलू ना कि हमरे वजह से बिगड़ल है कलुआ, यही लिए हमें मरलू है, जानबूझ के तू हमें मरलू है। अरे ना बड़की जिज्जी, हमार इतना हिम्मत है कि हम तोहे झाड़ू से मारब? गलती से लग गइल है जिज्जी, गलती से। नहीं, नेकी के जमाना ना है, नेकी का। जब हम चलत हई ना, तब कुछ ना कुछ हो जात हवे। यही लिए तू हमें झाड़ू से मार देलू है। कि जीजी, अब तू ज्यादा बोलत हऊ। हम ना बोलत ही ना, तो एकर मतलब ना कि तू बहुते कुछ बोल देबू। अथी ना कि गलती से लग गइल है, जानबूझ के ना मारत हई, तो जानबूझ के तू लंबा चौड़ा खींचत हो बात के। अच्छा भाई, मम्मी या बड़की मम्मी तो अपने में झगड़ा कर ले लगनी, और अच्छा चांस है, हम धीरे से निकल लेत हई। ए दखिना, ये तोहन लोगन के चक्कर में ना कलुआ धीरे से निकल गइल। कैसे ओके सुधारबू? सुधारे चली रहू। किला, जहाँ खड़ी हो ना, उहे खड़ी रहा। पहले हम ई बड़की जीजी से निपटब, तब तोहसे निपटब। के झाड़ू से मारी है दखिनैया, घुघटाओ, आज तो हम तोके छोड़ब नहीं। ई खातिर तो हमर हथवे काफी बा। अब्बे एक्के झापड़ मारब ना कि जाहि गिर जेबू। मरबी हमके, झाड़ू से मरबी हमके। ए, हम तोहके बड़की जीजी कहत ही, ओतने तू चढ़ल आवत हऊ, हमके तू मरबू? थे कि जानबूझ के ना मारे रहे, लेकिन अब तो तोके छोड़ब नहीं। नहीं जीजी, छोड़ दा जीजी, छोड़ दा। ललका ना, जहाँ खड़ी है ना, चुपाई मार के खड़ी रहा। हम छोड़ब ना एक दखिनाही के। हमके मरबू ना? खूब मारा। पटकी मार देइस हमके भी। बिटिया चल, ई कुल ना अपने में प्लानिंग की रही। लिए तो कलुआ का मनवा बढ़ गइल है। अच्छा चटकीला, रुक जा, तोहू से निपटत हई। तोहरे वजह से ई कुल भइल है। वजह से ना, हमरी या बड़की जीजी में भइल हवे। तू ना आइतू ना, तो कुछ ना होत। जानत हू कि हमार कलुआ फुलगेना के पसंद करत हा, तो काहे बीच में पड़लू है, काहे? कहीं ना, तो कबो ना आइबू तू।